तो अपने ई वाले वीडियो मा हम बात कहे रहन है कि कैसे सोशल मीडिया हम सबके मानसिक और शारीरिक स्वास्थ्य का नष्ट करे मा लाग है। मगर आज के वीडियो मा हम बात करबे कि ई सोशल मीडिया सिर्फ बड़ों पर ही नाही, बल्कि छोटे छोटे बच्चों पर भी आपन प्रभाव डाले लाग है। जरा सोचो, एक 2 साल के बच्चा खिलौनों से खेलत हुअत मुस्कुरात बाय, नई नई चीजों की खोज करत बाय, पंछियों की आवाज सुनत बाय, माँ बाप के प्यार भरे स्पर्श का महसूस करत बाय। अब सोचो कि अगर उस दुनिया का मोबाइल के ठंडी रोशनी से बदल दीन जाए। ई आज के हकीकत है, लेकिन ई के आखिर कीमत काव है? देश में छोटी उम्र के बच्चे एक बड़े नशे की गिरफ्त में आ रहे हैं और ये नशा है इंटरनेट का नशा, सोशल मीडिया का नशा। आजकल आपको घर घर में ऐसी तस्वीरें देखने को मिलेंगी। बच्चे मोबाइल फोन, टैबलेट या फिर लैपटॉप से चिपके होते हैं। उनका संसार सिमट कर इंटरनेट के दायरे में आ गया है। हाल ही में ऑस्ट्रेलिया ने छोटे बच्चे, जो कि 16 वर्ष से कम उम्र के आयु के हैं, उनके सभी सोशल मीडिया अकाउंट्स, उनकी जो रील्स बनाने की जो चीजें हैं, इन सभी पर बैन लगा दिया। यानी कि They're reactions that are in fact symptoms of one of the major medical challenges of our time. What's being called internet addiction disorder. I really want an iPad. ई सब कब और कैसे शुरू भा, शायद ई हमें भी पता नहीं। आज के भाग दौड़ भरी जिंदगी मा, जहाँ माता पिता का 1 मिनट भी फुर्सत नहीं है, मोबाइल फोन बच्चों के लिए एक आसान सा मनोरंजन बन गा है। ई सब कुछ बहुत मासूमियत से चालू हुअत है। बच्चों का कुछ मिनट के लिए मोबाइल दे दीन जात है ताकि वह शांत रहें, लेकिन उ कुछ मिनट धीरे धीरे घंटों मा बदल जात है। आप लोग भी गौर जरूर कहे होबो कि आजकल के बच्चे मोबाइल के बिना रह नाहीं पावत हैं। छोटी उम्र मा बच्चों के दिमाग तेजी से विकसित हुअत है, लेकिन जब उनके दुनिया केवल स्क्रीन के इर्द गिर्द सीमित होइ जात ही, तब उनके कल्पनाओं के पर कटे लागत हैं, उनके मासूमियत कहूँ खोए लागत ही। रिसर्च बतावत ही कि 3 साल से कम उम्र के बच्चों के दिमाग मा मोबाइल के बहुत गहरा और खतरनाक असर पड़त है। जब बच्चे लगातार मोबाइल देखत हैं, तो उनके दिमाग मा नई चीजें सीखे के और समझे के क्षमता धीमी पड़े लागत है। स्क्रीन पर रोशनी और चलती फिरती चीजें बच्चों के ध्यान बांधत हैं। फिर धीरे धीरे उ बंधन किताबों और खिलौनों जैसी चीजों से बच्चों की रुचि कम कइ दियत है। मोबाइल के ब्लू लाइट बच्चों के नींद पे हमला करत है। नींद, जौन की उनके शारीरिक और मानसिक विकास के लिए बहुत जरूरी है, लेकिन ई के वजह से उ बाधित हुए लागत है। और जौन बच्चों के नींद सही से पूरी नाहीं हुअत ही, उनके स्वभाव मा चिड़चिड़ापन आए जात है, उनके आँखों पर भी प्रभाव पड़े लागत है, उनके शारीरिक गतिविधियां भी कम होइ जात ही। वह खेलने, कूदने, दौड़ने, भागने के बजाय स्क्रीन के सामने बैठना पसंद करे लागत हैं और यही आदतों की वजह से उनके सेहत और खुशियों पर काले बादल मंडराए लागत है। और ई अब सिर्फ शारीरिक असर नाही है, बल्कि जब आप उनसे फोन छीनते हैं, तो उनके अंदर गुस्सा और आक्रोश पैदा हुअत है, जौन की मानसिक तनाव के कारण हुअत है। कुछ मिनटों के लिए बच्चों का फोन दियब माता पिता के रोजमर्रा के आदत बन गा है और फिर ई आदत बच्चों के लिए जरूरत बन जात है। सही मायने मा अगर देखा जाए, तो बच्चों का मोबाइल के नाही, बल्कि माता पिता के समय के जरूरत है। उनके एक हंसी, एक कहानी खरगोश और कछुए वाली, और माता पिता के साथ बिताए गए कुछ पल स्क्रीन से कहीं ज्यादा अनमोल हैं। हालांकि ई सब जान लिए से कुछ बदले वाला नाही है, जब तक कि हम ई तय ना करी कि आज से हम आपन सबके बच्चों के बचपन लौटोबे। मोबाइल फोन दिए के बजाय उनका बाहरी दुनिया के सुंदरता से मिलौबे, उनके साथ वक्त बितौबे। अगर वे चाहें तो उनके साथ थोड़ी देर बैठ के टीवी देखबे और उनके साथ कुछ गेम्स खेलबे। ई बदलाव हम सबके बच्चों के आवे वाला जिंदगी बदल सकत है, क्योंकि मोबाइल के स्क्रीन सिर्फ एक उपकरण है, लेकिन आपके साथ बिताया गया पल वो उनके लिए असली दुनिया है। याद रखो कि बच्चों का बचपन दोबारा लौट के ना आए। आपके बच्चों का भविष्य आपके हाथों मा है। इका प्यार से और ध्यान से संवारा जाए, ना कि मोबाइल के स्क्रीन से। अगर ई वीडियो से आपका कुछ सीखे मिला है, तो इका दूसरों तक भी पहुंचाएं। वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद।